अरे राम हो, कहाँ भागत है सार जुतवा? अरे सुखवा कहे तरे के सारे के आराम से धक्का दे, ऐसा दइ दिहिस 90 की स्पीड में धक्का, आ सारे के जुतवा निकल जात है। आ सारे सुखवा बहिन आए के बाद सारे लाते लात मारब, आ कहे सारे के तरे के धीरे धक्का द्या। आ एक तो इतने दिन बाद भैया हरे के सामने जात ही यार, हम कहत ही कि जूता उता टाइट करे रही यार, नहीं तो मारे लगिहैं तो बहिन अब भागे के पड़े ना। ई तो सार धक्का दे दी, निकल के जुतवा। रुका भैया, रुका, पहले बांध ली तो बताई। अरे भैया यार, हम जानत ही यार, एकदम गुस्सात है कि गुस्सा निकाले का है। लाइक के बटन, सब्सक्राइब के बटन है, यही पे निकाल दे एकदम की। तो जाने भैया, अरे यार भैया यार, कुछ इमरजेंसी काम आ गया रहन यार, इसी बिना इतना देर कइ दिहे, लेट कइ दिहे, लेकिन अब हम कतहूँ न जाब, चाहे जौन हो जाए। आ जाने भैया, रुका, सुखवा का बुलावत ही। अरे नाही बनवारी नाही, हम तो नाउब भैया, नहीं तो भैया हरे बहिन रेले लगिहैं तो कहाँ भागब? तो चला भैया, बिना कौनो बकवास के वीडियो शुरू कीन जाए। वीडियो को लास्ट तक जरूर देखिए भैया, बहुत मजेदार वीडियो है। तो भैया वीडियो में बना रहे। तो शुरू कीन जाए आज के एपिसोड। अरे मोरे माई हो, यह काटी सार। अरे राम हो, इतना बड़ा बड़ा मच्छर रहा, आ सारे कहाँ से आई गए? अरे राम हो, या चबाई लिहिस। अरे राम हो, अरे भैया ऊपर जिन देखा यार, या देखा निचवा पड़ा ही। अब मच्छर चबात हैं सारे के, उही में खून ना है, चूस लेत हैं सब। वैसे हम सुखाए के काटा भा ही सारे के, यही में आज यहाँ मलेरिया डेंगू के मच्छर, सब सारे हमका चबाई जात हैं जैसे सारे सालन से भूखा होए। अरे जिन काटा सारे, तहाँ मौत हो जाए। अरे हमरे खूने में जहर है सारे, मर जाब्या। मन कहत है छोड़ छाड़ के चला जाई यार, हम बोल बम चला जाई यार, दर्शन करिए का। हियाँ सारे के छुट्टी मिले, मच्छर सारे के सब चबाई जात हैं हमका। का कहत है भैया, काहे हम नीचे पड़ा ही? अरे ई जौन तोहार राम कलीवा है, हमार मतलब, ई जौन चंपा कलीवा है, ई दइ दीन यहाँ खटिया सुखवा के मेहरारू का, ओकरे बाबू आए हैं ना, हाँ तो दइ दिहिस खटिया, हम पड़ा ही भूई में, अब मच्छर सारे चबात हैं। हम फुल प्लान बनाई ली नहीं। कल के सबेर भा कि नहीं, हम सारे के पहिनब गेरुआ कपड़ा, कांवर लेब, लेके निकल जाब सारे के बोल बम। देखा चाही बा यार, हम हियाँ घरे ना है पाउब। अरे हे, हे, ए, हमहू चली का? सुनत ही जात हा बोल बम, जात हा जल चढ़ावे शंकर भगवान का, हमहू चली का? चलत ही हमहू तैयार हो, हम तू चला जाए, केथर चलब्या? यह देखा, अरे हमका तो कतहूँ अकेल छोड़ द्या, अरे हमका अकेल दर्शन करे द्या भगवान के। अरे राम हो, हम कतहूँ ना जात ही, पैदल जाब, पैदल। कंवरिया सब पैदल जात हैं, हमहू पैदल जाब। तू ना आउबू, तोहका चले के हो तो चला, पैदल चले के पड़े। हाँ, ठीक है कि नाय? बतावत यहाँ। अरे कौनो गाड़ी बुक कइला, चार चक्का बुक कइला, उही से चला जाए। पैदल कितनी दूर चला जाए? भगवान के दर्शन करे चले का है, कौनो गाड़ी कइला, इतनी दूरी कहाँ चला जाए पैदल? हमसे तो ना चला जाए। यही बिना कहे तोहका, अब बिना सोचे समझे बोला जिन करा बीचे में। बतावत यहाँ, शंकर भगवान के दर्शन करे जल छोड़े सब पैदल जात हैं, हेलीकॉप्टर से नाय। बतावत यहाँ ये जइहैं चार चक्का से, इनोवा से जइहैं भगवान का जल छोड़े। तू जा जिन, हम जात ही जल छोड़ के आउब। ठीक है कि नाय? तू घरे बैठी रहा, घरे से शंकर भगवान के पूजा करा, रोज जल छोड़ा, हमका जाए द्या। जानू, सारा कपड़ा लत्ता हमारा एकदम पैक कर द्या। हाँ, भैया एकदम हम जाब सारे के जल छोड़ के आउब की। अभी नेनुआ से मुंह बनाए खड़ी जिन रहा। आ जा जल्दी से, अगर खाना बना होए तो लाई के निकाल के एकदम भर के टाठी लेत आवा, खा ली। नहीं तो सो जा तो फिर कल भूखे रहे के पड़े। काहे कि हमका सवेरे उठे का है, जल्दी नहाए धोए के बैंड बाजा के साथे निकले का है बोल बम। आ जानू, जल्दी जा, खड़ी जिन रहा, निकाला खाना एकदम खा ली चपकौआ। काहे कि कल से चले का है पैदल हमका, जाए का है सारे के 200-300 किलोमीटर दूरी। हाँ, सारे के जाए जल छोड़िए अबकी, बोल बम। का रे, जौन अमवा चुराए है, ओका अचारवा बनाए है, उहू के लेत आए, लेत आए, उही कोने धाई देहे, तई के टाठी में, खाई ली तो, हाँ, सारे के कल से निकले का है, बना है कि नाय, कि सब दइ दू अपने अम्मा का। हाँ, तो जल्दी जल्दी निकाल के लेके आवा, देर जिन करू, नहीं तो कहा अबे रुक बनवात ही, जल्दी जा, जल्दी से निकाल के लेके आवा।